हम जो भी है ले चल तो पहले छोड़ दे आज तक। अरे ये बचवा, रहइ दे तू जौन बा, कहाँ हमें यह उमर में ढकेलबू? दुइ ठे रोटी अउ एक गिलास पानी पियत ही, पड़ी रहइ दे तू। नहीं, नहीं, तोहई ये ना पड़ा रहइ दे। चला तू पहले। आखिर तोहरे बिटिया पतो, बिटिया बेटवा देखत है रूमवा में रहि के। हम आपन बिटिया बेटवा देख लेब, तुम्हारे हमार जो भी वाले, हरदम तोहे खाना, हरदम तोहे पानी, हाँ, एकदम। अरे एकदम हमार जीव भी गइले, चला। ए बच्चा। कैसन कहाँ इनका लइ जात हो? इनका हम लइ जात है वृद्धाश्रम। ये हमका बहुत परेशान कर देन, दिन भर बुढ़वा बस खाली पानी, रोटी, दाना, यही चाहत है हरदम। हाँ? बताओ बचवा, यह उमर में हमें का चाहे? दुइ ठे रोटी, एक गिलास पानी न, और का चाहे तू बताओ? ओ, अभी तोहार दिमाग खराब बाटे। अरे, ये उमर में उनका वृद्धाश्रम छोड़त हू? तो और कहाँ छोड़ी? और कहाँ छोड़ी? अरे, तोहरे घरे एक लोटा पानी पी के दुइ रोटी खाए के पड़ा है, दुआरे तोहरे लड़किया बच्चा देखिहैं। बात तो सही है। अरे, तोहार सब की उमर न होए, तोहार सब की अवस्था न होए कबहूँ, तू सब न बुढ़ात जाबे। ए बच्चे, सोचत हन हम हमेशा जवान ही रहब भैया, ई समझा देता। अरे, तोहार सबके लड़किया बच्चा कल क होइहैं, तोहूँ सबके ऐसे लइ जाके वृद्धाश्रम ढकेल दइहैं, कैसन लागे? आज इनकर ई अवस्था होइ गई बाटे, लइ जात हू इनका वृद्धाश्रम ढकेलै। तोहरे सबके रच बतावा, शील दया रच्चौ ना रह गई बा। ए दिन भर परेशान करत हैं, हरदम, "हे पतोहिया, हे दुल्हनिया, हे छोटकी", हरदम दिन भर बुढ़वा बुलावत रहत है। अब बताओ, वाह। आज के चाय पिए के मन हो जाता, तू वही आवाज देत है भैया। बहुत बढ़िया। आज इनकर ऐसी, ये तोहें परेशान करता है। ये पानी और दाना रच के मांग लेन, एक गिलास पानी मांग लेते हैं, तोहें परेशान करता है। कहत हन, बूढ़ बुजुर्ग और लड़किया एक्कै समान होत हैं, लेकिन केका मौका मिले, केका हमसे तरसत ही कि परदेस में कि हमहूँ अपने महतारी बाप के सेवा कइली, तोहका मौका मिले अब सेवा करे के, तो तू इनका वृद्धाश्रम लइ जात हू छोड़े। तब भैया। इतना ही भारी होइ गया तोहका, हैं? अरे बतावा, तोहरो सबके कल की है उमर होए, तोहू सब बुढ़ात जाबा, तोहरो लड़किया परानी लइ जाए ऐसे तोहका वृद्धाश्रम छोड़ दइहैं, कैसन लागे तोहका? जवन करबू उहै भरबू। बात तो सही है। समझू कि नाहीं? चुपचाप इनका लइ जा, इनकर सेवा करा, इनकर देखभाल करा। जई दिन बाटन न, तोहरे सबके लिए समझा, तोहरे दुआरे के शान हैं। सही कहत है भैया, हमें भुलाई गए रहे, थोड़ के भटक गए रहे। चला बाबू। चला। ना, ना, ये सुधर जा। थोड़ा का मौका मिले बुजुर्गन के सेवा करे के। का होत है, लेट दिमाग आई, आई, चला, ले चला, ले चला दुल्हन। ले चला। उनका सेवा करा कायदे से। बतावा, बेचारू बुढ़ाई गए हैं, यही उम्र में उनका सेवा सत्कार करे के चाही। ये सबे वृद्धाश्रम लइ जाए के जौन है, छोड़त ही, शर्म ना लागत। बतावा, बुढ़ाई दाएं, केका मिले ऐसन सेवा करे के मौका? बात तो सही है।